सास कुछ बोले सुन ल्या, नंद कुछ बोले वहौ सुन ल्या, देवर कुछ बोले वहौ सुन ल्या, ससुर कुछ बोले वहौ सुन ल्या, जेठ कुछ बोले वहौ सुन ल्या, जेठान कुछ बोले वहौ सुन ल्या। अरे अड़ोसी पड़ोसी केहू कुछ बोले वहौ सुन ल्या, ससुरे में सबके सुन ल्या। बस इंतजार करा पति देव के घरे आवे के, और जैसे आवें तैसे पूरा आपन भड़ास निकाल द्या, उनका ढंग से सुनाए द्या, उनके कुल खानदान नेउत द्या, लेकिन वह कुछ न बोलिहैं। कारण का है, ये दुनिया मा एक पति न ऐसा प्राणी है जौन ना तो पत्नी के कभो सुनत है और ना बोलत है। हमका तो लागत है कि पति शादी के बाद लड़के का होत है पता है, जब पति बन जात हैं तो गूंगा और बहिरा दूनों हो जात हैं।